रानी घर कितना दूर है? हौ, हौ अम्मी, वो जो लगा घर दिखात है। हाँ, हाँ, उहे, उहे, लेकिन चलो हाली हाली, ई से नकचेरे दिखात है, भाई दूरे है। हो देख, हो देख, नानी कौड़ा तापत है। हो देख, मोटकी मामी आवत है, हो देख। अरे, नानी घर आ गई। चलो, चलो, हाली हाली, चिल्लाओ ना, तोरे तो कुछ चिल्लाते रहत हो रहिया भर में। अम्मी, बिस्कुट धरे है? का करे बिस्कुट रे? चल बे घर तो मामी दिहे ना बिस्कुट खाए का। ए अम्मी, हमार चॉकलेट धरे है, जो दुकानिया पे से खरीद के लाए रहन। का करे घर वाला सामान उठाए लाई? तो मामी के यहाँ चलो से तो मामी दिहे नहीं। देखो, ई लागे तोरे सबका बताई दीत है, सब जने सुन लियो। मामा घरे पहुँच जाओ तो मामी से कुल चीज मांगे, हमसे कोनो चीज मांगे ना। ठीक है अम्मी, हम तो मामी से मांगब। हम मामी से मांगब, हम मामी से मांगब। ई ना गुहार लगाओ, अब घरे पहुँचो तब मांग्यो। हमें ना बतायो कि हमार अम्मी बताई नहीं कि मांग लियो। नानी से मांगा कोई, जब मामी वामी ना रही घरे तब नानी से मांग्यो, नानी चुप्पे से दे दिया तोरे सबका। हाँ ठीक है मम्मी, हम नानी से मांग लिया चुप्पे से। हम तब की आए तो नानी मूंगफलिया जेबी में धरे रहत रही, अम्मा देत रही। हाँ, हाँ, ठीक है, बतुआओ ना, हाली हाली चलो। हाँ, हाथवा पकड़ ले मम्मी। हथवा पकड़ी, दो दो ठो गठरी धरे मुड़ा पे नाई देखात है, हाली हाली चलो दौड़ो सब जने। कौने हाथे बैग पकड़ी, कौने हाथे तुम्हें पकड़ी। देखो हम सबसे अगड़ी हन, हाली हाली हम चलित है। हमें सबसे पहले पहुँचब नानी के लगे। जौने राही निकलो, तौने राही ने गुहार लगाए के जनाए देत है कि हमरे ही हैं। एक नाते लाइत ना है सब जने का एक संगरिये। इतना कुल ठंडी ना हो तो लाइत ना को जने कहिया। हम तो ना चिल्लाई थे मम्मी, तू तो सबसे ढेर चिल्लात थी। हम ना सबसे ढेर चिल्लाई थे, कोयली सबसे ढेर चिल्लात थी। हम ना चिल्लाई थे, तू चिल्लात थी। देखो अम्मी, अम्मा कोयली कहा थी। हाली हाली चलो और झगड़ा ना करो, कहीं कोयली ना हो जाबो। अब तक तो घसिया काट लावा गए होत ललका, अगोरा ना गए होत बैठ के तो। तब से अगोरा जात रहा कि सीतिया झर जाए, घाम हो जाए तनी भर, ना घाम भर ना बतास। सही कहा थी जिज्जी, झूठे हमरे अगोरा जात रहा कि सीतिया झर जाए। अब तक तो काट पीट के लाग बाल दिया गए होत, एक दुई बोराई खाई लेती। चलो दुई जनी काटा जाई, हाली हाली हो जाई। ले आवा जाई हाली से बाल के और चलाई दिया जाई। अभी दुई पूरी गेड़ो धरा है जिज्जी, वो बालक परी। चलो बूढ़ा लगाई दिए, हमरे दुई जनी खींच दिया जाई, हाली हाली हो जाई। हाँ बड़की जिज्जी, बूढ़ा लगाई दिए, हमरे दुई जनी खींच दिया जाई, हाली से बाल का हो जाई। अरे बड़की जिज्जी, वो हरिया का कोई? अरे ललकी, हमहू देखन। अरे बाप रे, इतना ठंडिया में पैदरे कुल गेदहरवन का लइके चल दी। इतना कवन जरूरी रहा खिचड़ी खाए का? खिचड़ी घर ही ना बनाए खाए लिए। अपने नाई गुजारी से ठंडी महिया पच पच ठो लइके आवत ही। अरे जिज्जी, जब भाई आवत ही तबे कुर्सी छावर लइके चल दिया थी। इतना ठंडिया में अपने नाई गुजारा है, कोनो मेर बना खाए के मस्त सही के सूतो। अपना आवत ही, पच पच ठो गेदहरा लइके आवत ही। और के चलो खटिया बिछौना कुल बिछाओ करो, खाना पानी। अरे दादा, जौन निर्घित करी है ठंडी में हमरन के। अरे ललकी, ते चिंता ना ले, अब ले चली थे चार बोझ पुइरा यहीं से। भैंसिया को छरवा खातिर पाल दिया वही सरवा मैया। अब वही पे एक ठो कथरी दे दिया, सूती है सब जने। अरे जिज्जी, कथरिया तो दे देबू, लेकिन रजइया जो नौका आपकी भराई हुए बूढ़ा निकाल के दे दी है, और कुल मरिया गन्हुआए डरी है गेदहरा वै। अब पुरनका बाहरे निकाल दी था और नौका पेटिया में धई के ताला मार दी था, तब कहाँ पाई बूढ़ा टूढ़ा। कुल त्योहार के बुलाए रही है कि बहिनी हमारा है। अब बहिनी गोड़ उठाए रहा थी आवे खरती, पच पच ठो लइ लिया थी, बैगवा लाद दिया थी ऊपर से झोरवो और लइके वहाँ से चल दिया थी। भागो बड़की जिज्जी, नहीं बस कहा कि लइके चल दिया थी पैदल वहाँ से, हमरे सब तो नहीं जाए पावा जाई। का करा जाए हमरे, ये इला पेड़वा कड़वा लुकाई जावा जाए। मामी आई गई, मामी आई गई। हाय रे मैया, लुकाई जात रही, देख लीस, काहे से ही देख लीस हमरन के। कहाँ ये मामी आई गई, कहाँ तोरे देखत हो? आ देखो अम्मी, वहाँ देखो, दोनों मामी हैं। अब लुकाओ ना बड़की जीजी, चलो, नहीं तो कहीं हमरन के देख को लुकाई गई। जब से चले हो घर से तब से मामी मामी रटत रहो, मामी रहिए मिल गई, देखो तोहरन के। नमस्ते मामी। खुश रहो, खुश रहो। नमस्ते दीदी। नमस्ते दीदी। खुश रहो, खुश रहो। देखो भैया लोग, मामी आई गई। अब बैग हमारे दोनों जनी ले ली हैं। अब देखो, ले काहे नहीं लिए बैग तोहार, लाद फान के चल दिया थी वहाँ से। हम तो ईटा पाथर भरे हैं, दो दो ठो लाद के लाई। अरे दीदी, जात रहन बरसीन काटे, तोहरा का देखेन तो ऐसे लौट पड़ेन। हाँ दीदी, हमरे कब्बे नहीं आवत रहन, तब सोचन कि थोड़े सीतिया झर जात, तो आज औरो बदरी करे है, कुछ नहीं सीत झरा तो सोचन जाई अब काट लावा जाए। हमरे जाई काट लाई और जाओ तोहरे सब घरा, अम्मा तो हइया ही घरा। ठीक है, ठीक है भौजी, जाओ तोहरे दोनों जनी, हमरे जाई थे। जाओ, जाओ दादा, जाओ, कचा ही ना तो हमरे के जीरा खोई गवा। हे मामी, हमहू खेतवा चलब, कहाँ जाबो? हमहू चलब मामी, हमहू चलब। अरे नाई भैया, तोहरे सब घरे चलो, बड़ा ठंडी है, खेते ओते ना जाओ। चलो, तोहर नानी अगोरत थी तब से। हे मामी, बिस्कुट दे दियो। हाँ, दे दो मामी। जाओ बच्चा लोग, मने यहाँ बिस्कुट लेके घूमी था, चलो घरा पे मिली। चलो घरा पहुँचो तो बिस्कुट उस्कुट मांगो, मने मामी ही रही बिस्कुट धरे ही। अब आहो खाही पिए खाती तो कुल चीज देबे करिए मामी, खियइहे मेर मेर का सामान रही है रोज मामी तोहरन खाती। अब लइहे मेर मेर का मामी, खियइहे तोहरन का। घरा नाई मेर मेर का खिया पौती, मामी मामा के यहाँ आवत ही तो मेर मेर का खवावत ही। अच्छा चलो, चलो हाली हाली, चलो नानी अगोरत हुई है। देखियो बड़की जीजी, पहुँचे तो बिस्कुट उस्कुट मांगे लगे कुल। सिखाया हुई है कि जैसे पहुँचे तैसे मामी से बिस्कुट मांगो। जा उनका माई बिस्कुट खिया, हमरे ना बिस्कुट खिया पाई। चली आवत ही छुच्छे हाथे। इनाय कहती कि यूं गेदहरा है, चार ठो लाव लिहे चली, एक ठो पैकेट बिस्कुट लिहे चली। अरे गेदहरन का सिखा के लई है, एका मांग लियो मामी से, ओका मांग लियो मामी से, ओका मांग लियो मामा से। अरे बड़की जीजी, परसलिया आए रहिन कुल, हरदम पैसा मांगे। वो गौवा में ठो किराना दुकनिया है, वहीं पे दिन भर दौड़ दौड़ जाए, नल्ली खरीदे, टाफी खरीदे, बिस्कुट खरीदे। बड़की जीजी, जौन 2-4 रुपया छुट्टा धरे रही, एक ना हमरे लगे बचे। कुल मिला हरदम मांगे, "मामी पैसा दे, मामी पैसा दे दियो।" नानी घर आई है, नानी घर आई है। वहाँ नानी बैठी ही, वहाँ देखो नानी बैठी ही। हाँ, हाँ, नानी घर वो तो क्या बैठा रही, नानी नहीं बैठी रही है। नानी खुश रहा, खुश रहा रे हमार बच्चा लोग, खुश रहो, बड़ा होइ जाओ, बुढ़वा होइ जाओ। आओ, आओ बहिनी, आओ, हाली गरुआन हो, बेगवा दूनो धरे है मुड़वा, आओ, आओ। हमार लड़के कुल आइ गए, आज हमार जीव कितना खुश होइ गवा। लाओ रे ललकी दखिनहिया, लाओ पानी वानी, लाओ कुल मिला। आओ देखो के आइ गए। के आए हैं? मार के गोहार लगाई दी बूढ़ा। जाई देखी तो। अरे मोरी मैया, अरे बप्पा, ई का हम देखित है? अरे ई पच पच ठू गेदहरा, अब अपना, ई कुल लइका कैसे आई बप्पा ई? अब एक काम करित है, जिज्जी और ललकी हइये नाई, हमहू निकर दीत है खेते को। अब दीहैं बूढ़ा पानी दाना। अबहीं माथ धोत वरान नाई, हाथ गोड़ ठरे रहि गा, फिर इनके सब पहुँच गई। ई टूढ़ा बूढ़ा गोहरावा करे, जाइत हमहू भाग जाब। अब तो बड़की जिज्जी देखिहैं तो जरि जइहैं। आओ, आओ, बैठो बच्चा, आओ, आओ, ई पनिया मंगवाइत है, आओ। और आई तो चलो कौड़वा बैठो, ठरि गए होई हाथ गोड़। लाओ रे ललकी दखिनहिया, कहाँ चली गई कुल मिली मोटकी? लाओ पानी वानी। जाइत हमहू भाग जाब, ई गोहरावा चिल्लाए बूढ़ा, दीहैं आपन पानी दीहैं चाहे चाह दीहैं।